कहत ही जा दिन बैठी रहा, काल से देखे ना यही। हाँ, हमरे लगे ही बैठा। अच्छे। का भा इनका? देखत ना आया बहिनी का भा बीमार, हाँ? प्रधान, तू हमार पैसा वापिस कइ दे कॉलोनी वाला। अरे भैया, वापिस कइ देब, अबे हमार तबीयत ठीक तहा तो प्रधानी चली गए अब। अरे चली गए तो अब इज्जत से हमार पैसा वापिस करा। अरे मिल जाए भैया, काहे परेशान कब मिले? करते? केस पैसा तो है। कॉलोनी भरवाए रहे। कॉलोनी भरवाए रहे तो कहूँ लेके भाग थोड़ी जात है पैसा। इनके प्रधानी चली गए हैं, अब प्रधानी चली गए, फिर ना आए का? इज्जत से हमार पैसा वापिस कइ दे बस। ना देंगे, जा, जौन तो ठीक है, हम जाते थाने में। हाँ, तो जा, चाहे थाने जा, चाहे पुलिस कमिश्नर के लगे जा, जा, ठीक है, जाता है। जा। बहुत आया, हाँ। चल भैया, ये चल, चल, चल। अरे, वो कहाँ का हो एम्बुलेंस वो वाला? अरे यार, एम्बुलेंस वाला साला इतना लापरवाह हो गया है। का कही यार? कि रुका, रुका ही रोड पे। देख ले भाई, थोड़ी देर। इतना लापरवाह हो गया है कि साला मरीज यहीं मर जाए, हॉस्पिटल तक पहुँची न पावे। दिखात ना है यार, हम तो कहते फलाने के टमटमवा बुला लेते हैं यार, उहे। ए, उनका खजुली के ना? हाँ। ए भाई, कहत ही प्रधान जी कैसे तहीं पकड़ता, भौजी मुना बा। हाँ, हाँ। इनके हालत बिगड़त चली जाती है मिनट मिनट पे। जा भैया, जा। ऐसे पकड़े राम जाई, खजुली वाली टमटम वाले है आई। जा, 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 जल्दी लेके आओ, जल्दी लेके आओ। हाँ यार, कब बेला के भाई नींबू ले। हाँ, हाँ, जल्दी लेके आया। रुका रहा, रुका रहा, प्रधान जी। लागत है ज्यादा खराब अरे, चली जाती। सीरियस हो गए ने। का बताई हम। अरे रोका भाई, रोका। बैठा, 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 जल्दी बैठा बा। बैठा, बैठा, चढ़ गया, चढ़ गया, चढ़ गया, आराम से चढ़ा रहा। बैठ। ऊपर, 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 ऊपर। अरे यार, जान थोड़ी तो हम खुदे टमटम वाले अरे का बताई भाई, बैठ जाओ, बैठ। बैठा, बैठा, बैठा। चली? हाँ, हाँ, चला, चला, चला। संभारे रहे, हाँ? हाँ, हाँ, संभारे रहे, बस जल्दी चला। हाँ, चलो। जल्दी चला। का हो भाईवा? हाँ भाईवा। गाड़ी अमेठी चली कि प्रतापगढ़ चली कि झोला छाप खे चली? हम तो कहते झोला छाप वाले की दिखाई देते, इतना कोनो दिक्कत ना है। जब कोनो ज्यादा दिक्कत देखा जाए तो ले चला जाए। सही कहता, अचानक बेहोश बा। हाँ, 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 यही ना चली, अमेठी चली? हाँ, हाँ, चला, यहीं अमेठी में दिखाई दीजिए। झोला छाप जो बैठा था। हाँ, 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 चल। समय दवाई खाते ही ना है? हाँ। हाँ, समय दवाई खाए जाए, ठीक बा? अभी तो हम रिपोर्ट देख लेते फिर से एक बारी हम। सब ठीक बाटे फिलहाल, दिक्कत ना बाटे, हैं? जौन तोका दवाई देब, वो खाए जाया। अगर दवाई ना खाबे, तो तोरे सुई लगवाब, जान ले। दवाई खाबे कि ना? हाँ, खाए जाए दवाई, ठीक बा? डॉक्टर। हाँ। कौन दवाई देत है, हमरे भैया के पैरवा नाहीं निकात? तो यार, कोनो गाजर मूली हुई गया है का? अरे, तब इतना दिन से दवाई होती है, कुछ फर्क इनके पापा कहाँ गए? इनके पापा गए हैं अभी कामे। वो नहीं आ पाएन? कतौ देख गिराए जी ने कलम डेका, नहीं और दिक्कत हुई है, ठीक बा? हाँ। बाकी तोहार रिपोर्ट ठीक है, दिक्कत ना बा। ले, विटामिन गोली हटे बढ़िया, खाया, ठीक बा? एक गोली खाया जाया समय से, और ना खाबे पक्का सुई लगाओ, जान ले। हाँ। कैसे खाए क्या? सुबेरे संझा? सुबह शाम खाना खाए के बाद। ठीक? ठीक। ठीक है, जा। चला। और ध्यान से, अब अनौदी ना करे, ठीक बा? अनौदी ना करे। हाँ, ले जा, आराम से ले जा। और कल सुना, परसों फिर दिखा ले, हाँ। ठीक है। हाँ, जा। रोका भैया, ड्राइवर रोका। आओ भाई, आओ। आइया, आइया, आराम से, आराम से। बस, बस, सही हाथ लगवाया था। आओ, ऐसे ले चलाओ। नमस्कार डॉक्टर साहब। भैया नमस्कार, नमस्कार। बैठाओ, ऐसे बैठाओ। बैठा, बैठा, बैठा। का भा इनका? अरे प्रधान, का बताई प्रधान का, बस ऐसे एक न्यूज इनका बताए और पता ना कैसे गिरे ने बेहोश होई हैं। इनके होशे हवास ना आया है बिल्कुल। नहीं, देखें डॉक्टर साहब। देखा, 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 चेक करा, आँखिया, आँखिया उल्टा दिया है। अरे, प्रधान। इनका पकड़े रहिए ना, सीधा करा। नहीं, देखा डॉक्टर साहब। देखा, इनका एकदम धड़कन भाई एकदम नॉर्मल बा, ठीक बा? कुछ के भा ना आया है। अजी बतावा, कोनो ब्रेकिंग न्यूज सुने रहे का? डॉक्टर साहब, का बताई हम आपसे? वो दरअसल प्रधनिया उहे प्रधान है ना ये? हाँ। तो इनके प्रधनिया उहे जौन स्टे लग गा है, उहे हम इनसे आके बताए और ये बेचारे बस वही सदमा में हमका लागत है बेहोश होइ गए। देखा, ऐसे ऐसे न्यूज़ नहीं होगा, दिक्कत होइ जाए आदमी का। हाँ, डॉक्टर। अरे डॉक्टर साहब, बस इतना इनका बतावा का कि जानत हवा, तहार जौन एक साल प्रधनिया बढ़ी रही, उ घट गए। अब का केउ जानत रहन कि इनके हार्ट अटैक आई जाए? हाँ, इहो बात सही कहा था। अब केउ जानत होत तो थोड़को के बतावत। कोई बीमारी उमारी बा का इनके अंदर से? बीमारी नहीं, तो नहीं ना। कोनो बीमारी ना है। अब जाई बतावा कि कौनो प्रधान का गुप्त रोग होता। हाँ भैया, ऐसन तो कौनो इतने दिन आवत जात भैया, हमका कबो ऐसन ना भवा, ई पहली बार ऐसन भवा, तब का बताई तो। टेंशन, टेंशन के मतलब, एके मतलब टेंशन। अब देखा, जान गया सब ना, अब टेंशन नहीं दे जाए। ठीक है, ठीक। ना है। ठीक है। अगर टेंशन देबे, फिर दिक्कत होइ जाए भाई। ए डॉक्टर साहब, जल्दी से इनका इलाज करा, नहीं पता लगा ऊपर चल बस इनका गिर जाए। तनिक आराम है, कम से कम अखिया तो खोला है। अखिया खोलिए, ठीक, दिक्कत ना बाटे, पर देखा, इनका भैया सदमा लग गा है। हाँ, हाँ, डॉक्टर साहब, शरीर पियर हो जात रही इनका। अरे यार, हाँ, पियर तो होबे भाई, अगर सदमा लग गया, दिक्कत होबे करे। हाँ, हाँ। ऐसे करा, होश में आई गया है, हाँ। ये सिरप ले जा। ठीक है। ठीक है। एक एक घंटा में पियावे क्या कि सुबह शाम? नहीं, सुबह शाम एक आध दो बार पिया दे, बाकी दिक्कत ना बाटे। हमके एक एक घंटा में पिया दे, जल्दी से कंट्रोल हो जाए। करे, सदमा वाला चीज नहीं बताया। अच्छा, अच्छा, मतलब दूर। हाँ। मतलब ऐसा चीज इनका सोचना ना दिया। दिया, पर पहले बता दे कि भाई देखा, ऐसी इस बात यह, मतलब ऐसे ऐसे हो वाला बाटे या हो गया है, ऐसे बतावा कि ताकि इनके दिक्कत ना हो। दिक्कत ना हो। हाँ, थोड़ा आराम से बतावा। हाँ, बाकी ठीक है। चला फिर चली, फिर घरे लिया के इनके जाई। हाँ, दवाइया तो ले ली नहीं डॉक्टर साहब। देखी कैसी बा यार। हाँ, देख ले, देख ले, देख ले तो हम फोन पे कइ देते। दे दे तुमका 90 रुपया। अच्छा, अच्छा, अच्छा। ये स्कैनर कइ दी? देखा, पहुँच गया। हाँ, हाँ। भैया है, दिक्कत ना है, ले। अहे डॉक्टर साहब, हाँ। आज अपने जवानी मा हम एक चीज देखे, बहुत नोटिस करे है। का चीज हो? निम्बुलेंस के लगे फोन करे है। ये निम्बुलेंस का बाटे? अरे वो यार। हूँ, हूँ करके बाजत है। क्या आवत भैया? एम्बुलेंस आते डॉक्टर ना बनत, निम्बुलेंस से बोलत है। हाँ, हाँ, वही। ये बताओ, कैसे पढ़े भैया? बतावा, अरे। मरीज मर जाएंगे तो मन आई है। 3.5 फेल है यार, डॉक्टर साहब। तब इनके नींबू नहीं सोते बाटे, हाँ। ना, एम्बुलेंस होत पहली बात तो। अच्छा, अच्छा, नींबू, कहा था ही? हाँ। फोन करे, आधा घंटा होइ गया। खड़े, खड़े। नहीं आई। खड़े, खड़े रोडे पे गोड़ पीरा लगा, ऐसे नहीं। इतने में साले का हम मरीज ही मर जा, हॉस्पिटल के तबरे खुलिया है। वही बतिया ना, अगर हम सब ना रही ना, तो माने मरीज मर जाए। वो तो जना हम गए हैं, गए जना खुजली के हम टमटम लेके आए तुरंत है। बैठा के लेके मांग के, आए। जना हम कहे, "चला पहले डॉक्टर साहब के दिखावा।" नहीं, भले करे भैया, देखा, जा ढेर ना हो, चक्कर में जी रहा करा। वो है तो, ना है तो वहीं पता लगता है, मैं और लखी रोडवा पे कि आवत है एम्बुलेंस, पता लागे, वहीं चिटिक जाते ना, इनका चला फाफा मऊ। तो ऐसे करा। इनका लेके चला फिर कौन दिक्कत हो बताया, हम खुद आई जावे। ठीक है, ठीक है, इनके नंबर लिख लो, डॉक्टर साहब के लिख ला, लिख ला, इस तो बड़ा दूर गाँव बैठा थे ने। बताया, हम फिर से आई जावे। थोड़ा 10-20 चार्ज ज्यादा लागे। ठीक है, ठीक है, दिक्कत ना है ना। नंबर वो लिख दे। जो हम टमटमवा दिन जाए, वो इनका दे। हाँ। अरे भैया, हम आपसे बताई, कोरोना काल में नहीं डॉक्टर हरे थामे रहे न। थामे रहे, नहीं हॉस्पिटल में गए न, लौटे ना भैया। जाइन ना देते रहन हॉस्पिटल में, लगा रहा 2 बीघा फीता। तो? कहाँ के अंदर जी ना आया। ढेर ना हो चक्कर जी, जब ज्यादा सीरियस हो करा, चल चला करा, वहाँ ले चला जा करा, लखनऊ। हाँ, हाँ। ठीक बा? बड़े हॉस्पिटल में। हाँ। हाँ। ये तो हल्का फुल्का मैटर रहन, तो हम कहे जान थोड़ा लिया थे डॉक्टर साहब की हैं। हाँ। ये सब कहे नहीं ले चला प्रतापगढ़, प्रतापगढ़ हमके का करे प्रतापगढ़ जाबा। तो चला अपने डॉक्टर साहब के यहाँ देखावा। बिल्कुल, बिल्कुल। वही बात ना। फोनो कह दे तनी तो। हाँ, नंबर वाई। नहीं पता लाग जा दूसरे के लाग। आ गया है? हाँ। हाँ, हाँ। ठीक बा? ठीक बा, ठीक बा। अच्छा, चली डॉक्टर साहब फिर। हाँ। चला। यहाँ ला डॉक्टर ना, आप भगवान है। बिल्कुल, बिल्कुल, भगवान है। कोनो बात नहीं रहो। चले प्रधान, चला। आवा। ओके, घूम के भैया, कर ले। खड़ा हो जा। आवा, आवा। बस एक दो दान दवाई वहीं। अरे, जहाँ पे दो ढक्कन मारन, तहाँ दौड़े लागी हैं। डॉक्टर साहब, नमस्ते। भैया, नमस्कार, नमस्कार। बैठाओ, बैठाओ, बैठाओ। चल भैया, मार चल। चले? हाँ, हाँ, चलो। आओ, प्रधान। अरे, अब आराम से उतर, अरे, ये आराम। दौड़े लागे प्रधान जी एकदम की। चलो, चलो, आराम से पकड़े रहा, पकड़े रहा। अच्छा, ये बताओ भाई, केहू आए तो ना रहा? कहाँ? नहीं, नहीं, क्यों आना? अरे, घर हमका पूछत तो ना रहा क्यों? नहीं, नहीं। तहार भला करे, तोहरे गाड़ी के पीछे पीछे लागे, इलाज करावे तो हमारे घरे के नाम पर। बहुत बात ना बोला करा प्रधान, बता देता ही तोका। पहले ई सोचा, 24 घंटा बाद तो तोका होश आए। हाँ। कुछ ध्यान है? भाईवा, 24 घंटा होई है। वह तो कहा था, हाँ। इनका जब से गिरन खेतन, तब से इनका हॉस्पिटल में पड़ा है, बतावा था कि घर के बाहर रहा। ऐसे का सदमा लाग का जौन बताई दे हैं? हाँ? अरे, तोका का मालूम, तू कहे रहू हमका झुलनी चाही, नथिया चाही, हम सबसे पैसा वसूल ले रहे, बता देन कि तोहार प्रधानी में चली गए, हाँ। तो सदमा ना आए? अरे, नहीं, हल्के में लेवा करा ना, ये सब बात दिल पे ले ले तो देखा गिर गया पट दे। सब बात छोड़ा, यहाँ कितना जने कॉलोनी के पैसा ले ले ही, उहे तो पूछत है, तोसे कौनो घर आए तो ना रहेन। नहीं, क्यों प्रधान देखा, अबे क्यों आए ना रहे ना, अबे तोहरे पीछे पीछे हमसे खुदे लाग रहे थे, कहाँ जाने के यार हा के गवा। अच्छा ठीक है, सुना, दवाई वाई खा भौजी। हाँ। इनका दवाई वाई खियावा, तनी आराम करे, आए। अब चली हो भाई बाप। हाँ, हाँ। खुजली टमटमा पहुँचा जाई। हाँ, हाँ, पहुँचा जाई। हाँ। और प्रधान जी, अब आप टेंशन जिन ले, टेंशन ना ले, आप आराम कर। जाए। हाँ, हम सब यही तोहरे साथ। अब चली। हाँ, लेट गए। ले, ये दवाइया इनका पिया जाइए तो 2-4 घंटा पे दू जाए और ठीक है। ठीक है, ठीक। ये रखे रह अपने लगा, पानी उनी दे। ले, पनिया पी ले। प्रधान, कहत ही? हाँ। 4 दिन होइ गवा हमार बोरिंग नहीं करावत आबे। केथा किया तहा बोरिंग करावत है? हमार लड़के बच्चा पानी बरे मरत हैं। तहा लड़के बच्चा पानी बरे मरत, देखत ना आया प्रधान के का हाल ये है? हैं? आया ये लड़के बच्चा पानी तो का चितवात ना बाटे? हैं? का हुआ, अपने लेटे लेटे पानी पियत हैं। अबे लिया के अंतिम यही अस्पताल से सीधे इज्जत के साथ से दोनों गण उठिन जाए। जब तू आवत है एक से एक निपोरे कहीं पे आवत है। इनका बोरिंग के जब देखा नलका बोरिंग लाग है। हैं? कहे रहे कि बनवा दे भाई। कहे रहे तो नहीं है तो का और दूसर मिस्त्री हिर ले देखा था इनके गाड़ी क्यों लाग है? हैं? तो हमका पैसो देवा दे, हम बनवा ले फिर। पैसा ना कौड़ी, सीधे इज्जत के साथ से चला जाया यहाँ से। उड़ा पहले यहाँ से। उनका जब देखा तब बोरिंग मारा था, ऐसे प्रधान सब देखा था। हाँ, यहाँ सीधे चला जाया यहाँ से। हम ले लेंगे, ऑटो वाला लेंगे। हाँ, कि जा ऑटो का आया, धमकी दे यहाँ ऑटो वाला आया, देखा था, हाँ। इनके गाड़ी जीव लाग है। उधर से हमसे सब आए हैं, यहाँ बतावे बैठा, जब देखा तब नलका ही इनके। काहे बिना रे लड़त जात है? लड़त है, जो बार बार देखा था, हम मरत है, इसने अपने जे आए हैं बोरिंग के करे, तो का हारे रहत है इनके। अरे, तब वो पैसा दे रहा बनवावे तो कहे ना। पैसा दे रहे हैं, बड़ा यहाँ पैसा वाला। चला ठीक है, तू आराम जाई और काम कर ली तनी के। बात आई, जा दिन बैठी रहा, काल से देखे ना यही। हाँ, हमरे लगे ही बैठा। अच्छी। का भा इनका? देखत ना आया बहिनी का भा बीमार, हाँ। प्रधान, तू हमार पैसा वापिस कइ दे कॉलोनी वाला। अरे भैया, वापिस कइ दे, अबे हमार तबीयत ठीक तहा तो प्रधानी चली गए अब। अरे चली गए तो अब इज्जत से हमार पैसा वापिस करा। अरे मिल जाए भैया, काहे परेशान कब मिले? करते? केस पैसा तो है। कॉलोनी भरवाए रहे। कॉलोनी भरवाए रहे तो कहूँ लेके भाग थोड़ी जात है तो पैसा। इनके प्रधानी चली गए है, अब हमार प्रधानी चली गए, फिर ना आए का? इज्जत से हमार पैसा वापिस कइ दे बस। ना देंगे, जा, जोन तो ठीक है, हम जाते थाने में। हाँ, तो जा, चाहे थाने जा, चाहे पुलिस कमिश्नर के लगे जा, जा, ठीक है, बता, जा, जा, जा। बहुत आया, हाँ। कैसे, कैसे तू पैसा ढट्ठे है सबसे? अरे, तोहार गहनवा बनवावे के रहा, ई बिना सबसे वसूली करे रहे। हाँ, तो वसूली कैसे सबसे लेके गहनवा तब बनवाया? तो और कहाँ से बनवाओ? प्रधानी में रुपया कहाँ से आए? चापलूसी न करा तो कहाँ से आए? कहाँ से? जब जीतते, जब करते, तब बनवाते हैं। घरे धन पे आरी मिलाई दे, आदमी कैसे, कैसे सब एक से एक जन के नलका वाले आवत हैं, के कथा वाले आवत हैं। हाँ? अच्छा भैया, लड़ा जी, जा तू। जा तू। जा तो है ये, ओलरा रहा है। नरक कइ दे आज। नरक कइ दे, अब पनियो चौंक ले हा। तोहनी जाति सब भवा, अगर तू आज न करे होतू ना, ई सब कुछ होत ना, कहीं हमका नथुनी बनवाए द्या, हमका हार बनवाए द्या। देख ले भैया, अरे मेहरारू के चक्कर में जिन पड़त जाए भाई। जानता है? चला ठीक है भैया, आराम करी।